बतावा ला, न दाल बा, न नून बा, न सब्जी बा, काउ बनाई? अब हाँ आग धराई दे, भकर भकर बरई लागे। अम्मा, ये सबे कहि देही, ई बनाई दे, ऊ बनाई दे, जनही न रसोइया में का बा, का नाई बा। का भा? हे अम्मा, कहत रहे ई कि न छिम्मी बाटे, न गोभी बा, उहै आलू बाटे, त का गबई आलू के सब्जी बने? छिम्मी उम्मी नाई बा, आलू नाही, कुछ नाई बा। दाल वाल कुछ नाई बा। आ गा रहेन हियाँ, बेटउआ गा रहेन मछरी सहर, त मंगाई लेवई चाहत रहन। अरे अम्मा, हमरे ध्यान ही नाई आई। और ओ जना हमें बताए रहन कि मछली सहर जाबई। ओ तब कतौ जइहीं, बतउबउ न करिहीं कि बताई देई, सामान आई जाई। उड़ लेइहीं, ग रहन खेलइ, तब से वहीं से वहीं चला गन मछली सहर। हमसे त कहत रहेन ह कि हम जात हई मछरी सहर, त हम नाई जानत हई दाल, नून, तेल कुल चुकए बाटे। बताऊ ना, हम जाए दे अब ना, कुल चीज थोड़ थोड़ रहा करे, तबई मंगाई लेवा करब। और का? हाँ। एक दिना के सामान रहै, तबई अपन मंगाई लेवा कर। हाँ, और का। एक त अम्मा जानत हऊ, एहर बिचनिया ठंडी है, केतनऊ बनाई दे, सबके खवाबऊ करत है। और का? और दाल नवात ना, दुनौ बेला सब्जी बनत आटई, त खतम न होए। त का करबू, सब्जिये अच्छा लागत है। हाँ, अब हरियर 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 धनिया उनिया पीस के बनाई देइत है, त नगद होइ जात है। तब का, त बेटउआ के पठाई दे अपन। जा भेजा। जात हई हम भेजा। हाँ, भेजा। पठाई दे, जाए के ले ले। छिम्मी उम्मी, गोभी, आलू, दाल साल जवन ना होई, तवन मंगाई ले। ठीक बा, जवन है भेजम, पूरा लिस्ट बनाई के दे दे, अपन कुल ले आई। लिस्ट बनाई के दे दिहू, कुल लेत आई। हाँ, ठीक बा। सेंगदाना मंगाई लिहू। का करबू? साबूदाना, सेंगदाना। अरे रचके एक आध दिना साबूदाना के खिचड़ी, ओड़ा बनाई देवा कर। अच्छा, हाँ, सही कहत हऊ। नाश्ता पर। सेंगदानो मंगाई लेब त पोहा ओहा बनाई देब। हाँ, और का? चला, ठीक बा। मंगाई लेवा कर। हाँ, भेजे कहि देत ही भाई। जात हई हम भेजब। एक तो छुछुआत रहत हन, यही उनकर आदत निक नाय लगतई, दरे दरे। और दू ठे हमरे नगद नगद पड़ोसी नहीं, स्लिम ट्रिम एक से एक साड़ी पहिन पहिन रोज निकलत हिन एनहन, हमार एकदम देह जरि जात है। अगर एनहन ना बानर ये सस रहतिन त नगद रहा, लेकिन इतनी पातर चीतर गोर गोर नगद नगद हईन, आई जइहीं सामने और माँ भतार है लहरियाई जाए दन्न से। करेजवई जार देत है। का हो? एक तो तू इतना सुंदर है ना कि का कही, सब तोहरे ऊपर लाइन मारत है, और ऊपर से इतना तोहे घमंड बा अपने सुंदरता पे कि केहू लाइन मारे, तू लाइन मरवावे बिना दौड़ा जाबा, "हमें लाइन मारा, हमें लाइन मारा।" ऐसे ऐसे जिन करब। हाँ, अब भौजी लोग के देख लेबा तब त और। तो उनकर ई सब की नाई बाटू का तू? बाटू नाई। ई कहत रहे, दाल, नून, तेल कुछ बा नाई, जा लेहे आवा। अम्मा कहिन है सेंगदाना लेहे आया और 2 किलो दाल लेहे आया। और गैस वैस नाई भरवाई पावत है, चूल्हा फूकी हम। पागल हऊ का, गैस भरवाई देई? ठंडी में चूल्हा पे खाना बनवा बढ़िया से ताप, गैस वैस जिन बारा रानी हो। तब तक अब मुहेन तोहरे टैन होइ गयो, अब करियात हऊ। ठंडी में टैन नाई हो, ठंडी में त मनई और गोरात है, बल्कि गैस बरबू न तो दिक्कत ही होए एक से एक। और चूल्हा बरबू तपबो करबू, और लकड़ी इन्हन चुके थोड़ बहुत, और वैसे तो पैसा चुक जाए, 2000 गैस है फुका जाए। हाँ यार, कितना हमरे बारे में तू सोचत है ना। हाँ। हाँ, अच्छा। तो ठीक बा, हम जाता ही बाजार सामान लेके आवत। हाँ, तो 2 किलो दाल ले ली है, और ओकरे बाद साबूदाना आधा किलो ले ली है, सेंगदाना 1 पाव ले ली है। काहे कि खिचड़ी ओड़ा बूढ़ा का तहिन खाए बिदे त बनाई देबई। और ओकरे बाद सब्जी मिलवन ले ली है, दुई फुलगोभी, 2 किलो छीमी। पहिले का बनैबू? पोहा बनैबू कि पहिले दाल बनैबू कि पहिले सब्जी बनैबू? एक चीज बतावा, कुल एक्कै दिना खाए के मरे के बा का? त कुल समनिया एक्कै दाई ले आवा, अब संझा के फिन जाबा का बाजारे? माने दुनू बेला के ठेकान एक्कै दाई हो जाए। हाँ, त और का करबई? चला ठीक बा, हम जाता ही लेके आवत। जा लेके आवा। चला जना, इतना नगद बाटे कि एक दाई कहे के सुन लेत हन एक अखरे में, इहो नाई कि कच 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 करी, ई न लियाऊ, ऊ न लियाऊ। दूसरे के मनसेधू रहत हन त बौराए जात हन। हमार भतार नगद बा, इही कत कुल मिली फायदा उठावत हिन। हे बहिनी, कहाँ गए नो? के? अरे तोहरे आदमी। बस लइनी आऊ हमरे आदमी के, जब देखत तब ओनही पे नजर रहत है तोहार। हमसे नाई कबहू पूछतू कि का हाल बा तोहार, ई ऊ कुछ नाई। अरे ऊ नाई, सामान मंगवाइए रहे, सब्जी अब्जी। हमरे भतार मिला बा तोहे, तोहार भतारा कहाँ चला गवा बा? ओ कामे गहन। कामे गहन। जब देखा तब ओनही खेरत हू कोने अतरे। हाँ, पैसवा नाई लेते न, भौजी भौजी कह के तोहई। नहीं देइत नाई, जब ना लेते तो हम का करी? त इही बिनत पर्ची हऊ, जब जान गयो नाई लेते नो पैसा त हरक देवा करा कि काली सामान जिन लिया, पैसा नाहीं लेता, लेकिन जब नाहीं लेते हैं, सोचत हुआ तो बताए कही। उहे सोचित है हम। तो का बनवत हू? इतना सज बज लेही, लिपस्टिक मार, चोचड़ी लाल कइ लेही। का रे, कहाँ से इतना धोतिया तै पावत है रोज किसिम किसिम के पहिने बिदा? खरीदित है। खरीदत हिन। तब का ना खरीदित है। का बनवत हू? अबे कहाँ बनवत ही, अबे वो गएन है सामान आने बिदा। तब त हमरे घरा गा होइहीं। अच्छा, जात ही हम। जा, जा। ठीक बा। बद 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 करे रही ही माई लोगे। भर देई, गंदा दुआरे बहुत साफ कइ देई। भो। का देवर, डरवाई दिहा? अरे भौजी, आज तो दमकत हऊ। तोहिन बदे सजी है। मस्त एकदम लिपस्टिक उपिस्टिक लगाए के चोंच लाल कइले हऊ। जात रहे बजारे कुछ सामान लियावे, खुद बतावा। रहे तुम्हार सामान लियावे, तार मेहरारू झगड़ा करत हमसे। हमरे मेहरारू का चक्कर में पड़ी हऊ? उ त जब देखा तब चिल्लात रहत है। अब हमहीं आवत रही, चिल्लात रही। त और कौन सामान मंगाऊ त कहीं हमरे भतारे के पैसा ना दे तू, तार भतार। अच्छा बतावा भौजी, हम तोहसी पैसा लेबै? बतावा, तू हमार इतना ख्याल रखत हू, कोनो चीज बनवत हू त खियावत हू, और इतना हमें प्यार से रखत हू, हम तोहसी पैसा लेब? नाही, का करे पैसा लेबा? तब का भौजी, और कुल त लेते ही है, पैसा का करब? का लियाई बतावा? जात है टमाटर ले आया। बस? टमाटर और आलू। टमाटर के नहीं है, तोहार गलवाई बा। उहई आज ना खियाई हमें। का देवर, ई का कहत है? लाजौ नाहीं लागत है बोलत की। लाज का लागे भौजी, अब तोहसी लजाबै। बस टमाटर और आलू लियावे के बा ना? हाँ, और ठीक। मरचा। ला मरचा? हाँ, धनिया मरचा। समोसा समोसा न खाबू? नाही, हम न खाबै। छोला? छोला न खाबै। अब हाथ हम मोटकी देखे ना, हमें कूचई लागे। ऊ त एकदम हरामी बाटे, खाली मोट का हाथी अस बाटे। अगर हमरे बगले सोइ जात ना, हाँ। रात भर खटिया चरर मरर, चरर मरर करत है। जई दाईं करवट ले, तई दाईं डर लागत है, कैसे न हो खटिया टूट जाए। एक त तार मेहरारू मोट के बटबई के ही ससक जात होए। जाए दे, का बताई हम, जाता ही बजारे से तोहूँ बिना आलू, टमाटर और मरचा ले आओ। हाँ, चोरी से लिया के दिहा, नाहीं तार मेहरारू देखई लागे। संझा के मिलू तब। हाँ, जा, नाहीं तो वहाँ पकड़ ले, ताहू खूने मऊ के। चल अच्छा भौजी, हम जाते बजारे और तोहरो टमाटर, आलू, मरचा लेहे आओ। और कंजा लेहे आया। ठीक बाटे, संझा के मिलू तब। ठीक बा, जा। हाँ। साफ कइ दे दुआर उआर, इतना गंदा बा कुल। कहो देखाने है? के? अरे देवर। का करे हो यहाँ आई ही? ए देखा, तू जानत हू ना, उनकर हमार चक्कर चलता, तू का करे पीछे पड़ी हऊ? का तू न अकेले मजा लेबू का? तब कने सबके देवे मजा? बहुत वो उनके पीछे पड़ा जिन। और कैसन तू आलू, भाटा, टमाटर मंगावत हू? काहे के जात रहे बाजारे, काहे कब मंगाबू सामान, हम कहे ले आए आलू टमाटर। उनसे मंगावा जिन करे, नहीं बताइब खूब नगद कता झोटे उचारब। काहे झोटा उचारबू, तू तो मंगाए हऊ है। हम कहाँ मंगाए है? हमरे अबे बाहर होता, हमें मजे के लिए एक दे देते हैं, हमार चलत है। हाँ। तू तो हिलाए हबे के राखी उठावत हऊ, ता बूढ़ा नहीं उठावतिन। काहे के हमार बूढ़ा उठाई है? हमार बूढ़ा गए हैं गाँव में। अच्छा बताओ, सही सही आई रहन का? हाँ, आए रहन, तब गन बाजारे। कैसन तू झूठ बोलत हऊ है? चौथा बहान है बताई थे। हाँ, जा तुन बताऊ तू ने, का करी हैं? का हो भौजी? का हो? का गोर्रात हऊ बहनी? जात रहे दुकाने, हम कहे तोहरो कुछ सामान लियावे के होई तो लेहे आओ। तू तो अनहरी के चक्कर में पड़ा है, जा अनहरी के लेहे आवा सामान। का तू रिसियात हो? हाँ। जात रहे त बोलाए लिहिन, कहत हइन कि कहाँ जात है, हमरो तनी टमाटर आलू लेहे आया। बोलाए लिहिन कि तू खुद ही गया है? नाही, हम पागल है भौजी, हम खुद जाबै? हाँ। हाँ, हम तो तोरे संगे, हम उनके चक्कर में थोड़ी है। हाँ, जना देखे ना आए, बताइन है, कहत हन कि आए रहन, ओ हमें पूछत रहन, का लियावे के बा, का ना लियावे के बा है। ओ हमें बोलाए रहन भौजी, तू का परेशान हो? हाँ। बताओ, कुछ लियावे के बा? तब काने लियावे के नाई बा है, का लिए के रख दे है, 2 कुंटल ले कुल। का लिए बतावा? 5 किलो आलू लेहे आए। बस? कहीं के बस, पाँच छह फूल गोभी लेहे आए, फ्रिज में रख देबे, अपन खराब ना होए। नगद झुमका पहने हो। देवाए है या का, कह रहा, लैक्मे के लिपस्टिक देवाई, नाहीं देवाया। लैक्मे के लिपस्टिक? हाँ। हम तो तोहई मेबलिन के लिपस्टिक देवाउब, काहे तू परेशान हऊ? हाँ, 500 के लिपस्टिक देवाई के भुच्चड़ बनाए देन जना। सोचत है ना, इनके कुछ अउबे नहीं करत। अच्छा, तू बतावा, हम अपने खुदई मेहरारू के 25 रुपये के लिपस्टिक लगवाइत है और तोहे 500 के लगवावत है, तोहे खुश होए चाहे। हाँ, और गैसिया नहीं भराया। गैसिया आज काज भराई देब हम तोहार। अब बतावा, तू चूल्हा जिन बारा करा, सांवर होइ जाबू। हाँ। हाँ, गैसे बनवा करा। तू जिन माजा बर्तन, हम दुकाने से आवत ही, तोहार बर्तनवा माज देब, तोहार हथवा करिया होइ जाए भौजी, छोड़ दे। अच्छा, रिचार्ज कइ दिहा रची। रिचार्ज? हाँ, मोबाइली में। चला ठीक बाटे, कइ देबै। हाँ। अब जानता ही हऊ, चार चार जने के मैनेज करता ही, अब वही तोहार रिचार्ज कइ देबै, का दिक्कत है? और काजू ले आया 1 किलो, बादाम, छोहाड़ा। बड़ी महंग परत हऊ भौजी, लेकिन का करी, हमार मेहररुआ तनिक मोट न होतई ने, तो तोहई सबे के हम बताइत। काव, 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 काव कहत रहू? काजू, बादाम, छोहाड़ा 1 किलो। बस न? ठीक बा, हम लइके आवत है। अलुइया 5 किलो। उहउ लेहे आउब और? बस। और एक आखे देखा लोटा, एक आखे खोरी लेहे आया, कम बाहे बर्तन। कुल लेहे आउब, तब आज संझा के तैयार रहू। का? अरे, जब इतना कुल लिया के देबै, मेहरारू हमार इतना हाथी अस बाटे, केथा बिना तोहे पटाए है? हाँ, तू तो अनहरिक पटाए है, यह है। तब न होई, अनहरिक लगे चला जाई का तब हम? समनिया तोहार न लियाई। हम कहत हई ना भौजी, हम माज देबै, आवा तू। भाई, थरिया से मारा मुँहे फूट जाए, ज्यादा बोलबा त। तब हम जात हई। हाँ, जा। बढ़िया, आज लिपस्टिक नगद लगाए ले हऊ त बनत हऊ। नदगाड़ू नहीं त हमें चूरन चटावत हैं। बर्तने हमार माज देइहीं। आधा से ज्यादा आलू छोलिन आए, आग बारे रहे बुताई गवा, भात चुरई के धई देहे, अबे तक नदिया गाड़ा आए न आए। मनसेधू है, लुलुआई लाग होइहीं भौजाइन के संगे। एक तारी बगले ओ सबेरे उछे तो रहथिन। देवर देवर कइके चफनी रहिहीं त देवर त पिघलिन जइहीं। देवर हमसे उबियाइन गे हन। कहे जल्दी से मिलवन लइके आवा बनाई, त कजनी केहाँ गायब होइ गयन ह। हम कब से आलू छोल के बैठी हई। एक्कै दू ठउर छोल लेबै, चलत ही देखी त कहाँ बा नदिया गाड़ा न। पक्का उहीं भौजी कोरी होए, उहीं लुलुआत होए। भौजी से छिनरइहीं नदिगाड़ू। मेहर बाटइ तबउ छुछुआब नाई बंद होत आटइ उनकर। हमरी जन चार मेहर रखी का? अरमान मलिक बन जइहीं। चार चार मेहरारू रखिहीं अब। कहाँ बाटा हो? अबहीं आएन नाई, चलत हई बूढ़ा से बताउब ना कि तोहार बेटवा छुछुआत है। अब वहाँ कहइ लागब त मनही ने। आलू छोलाइ गवा एतना, लउरन कर अबे थाह पता नाई न कहाँ बाएन। चलत ही बूढ़ा से कहित है। धइ देत ही सब्जी, आज खात जइहीं। नदिगाड़ा क कहि देबै, आज उहीं भौजिन खिए खाओ। ओइसे तो रोज खाबै करत है। एक झउआ चाप ले सबके दुआरे, कहब ला हो खाबा, कहीं नाही, मैं भूखइ नाई ने। जब एतना एतना चापत हैं त कहाँ से भुखाई? अम्मा, कहाँ बाऊ तू, यहीं घाम लेता हूँ? ए, घाम रहा, यहीं बैठी है। यहीं बैठी हऊ है। हाँ। कब से ओन्हई भेजे है बजारे, अबे तक वो आएन नाई। आएन नाई है भाई। हाँ, तोहरे बेटवा के ना अड़ोसी पड़ोसी चक्कर बाटइ। का कहू? और का, जवन सुनू उहइ कहे। उ जवन सुनू उहइ कहे। हमार बेटवा अइसन नाई बाटे, छिनरा बदमाश हमार बेटवा नाई बाटे। तोहर बेटवा नगद बाटे? हाँ, नगद बाटे। चला, जा लुलुआए पकड़ा त तोहे लियाई चला। हाँ, चला लियाई चलू। हाँ। त हम देखब ना, तब देखबू तब पता चले ना। हाँ। तब जौन दुई दाँत बचब उहो तोड़ब। हाँ, तोड़ू। हाँ। तोड़ू, जब अइसन हमार बेटवा होए तब न तोड़बू। नाही, तोहर बेटवा दूधे के धोवा बाकी। दूधे के धोवई हमार बेटवा। एक दइया गा रहन, सोवा रहन पड़ोसी के लइके, जूता उहीं छोड़ दे रहन, निकाले रहन। ओकर चप्पल पहिन के चलाए रहन, पकड़े रहे हैं, तोहे बताए नाई खाली। अरे तोरहन हँसी मजाक किहे होइहीं, जूता उठाए ले गई होइहीं। चला, हँसी मजाक केतना करत हन, उ त बताउब ना। हाँ, चला। जा तही देखइ कहाँ बाएन। हाँ, जा देखा। हाँ, मिलिहीं उहीं रहनइ पड़ोसी में। चला ठीक बा, मिलिहीं तब हमें देखाऊ ना। हाँ, ठीक बा, देखाउब ना। हाँ, देखाऊ। जा तही तब। हाँ, जा। जब होए तब हमरे बेटवा के छिनरे बदमाश समझे रही। हबई केहन का समझब? हाँ, न। छिनरा बदमाश हमार बेटवा नाई है, उहइ तू सभी बनाई दिहू। छिनरा बदमाश। का हो भौजी? आइ गए देवर सामान लइके? हाँ, बजारे गए रहे, बजारे से आइ गए है। तू आपन टमाटर समाटर लइ ले जानू। हाँ, दइ दे। केतना लेबू? अरे, जितना लियाई रहा। लियाई ढेर है, त हमरो मेहररुआ मंगाए रही न। दे चार पाँच ठे। ला, ला। बस करा, मरचवा दइ दे बस। हला। शैम्पू लेबू, नहाबू? हाँ, दइ दे तीन ठे। आए हाय, तीने लेबू त तीने ले ले, काहे कि हमरो मेहररुआ मंगाए रही न, बार ओर धोए लागता। हाँ, ना। ला। चाहे कुल दइ दिया का? नगद से धोऊ, जब बगले बैठी थी ना, गन्हाता ही रहत तोहार बार। तो बढ़िया से धोइ लेबै अब। हला, छोहाड़ा। हे, हाँ। बड़की भौजी मिली रहीन, का कहत रहू तू उनसे? हाँ, पूछत रहन, आई रहा का? हम कहे हाँ। ओ कहाँ तू छोटका के चक्कर में है, तू कहत हऊ तू बड़की के चक्कर में है। हम केहू के चक्कर में थोड़ी है भौजी, हम तो खाली तोहरे चक्कर में है। हाँ, हमरे चक्कर में है। अब आई देखे तो उनकर सामान लिया गया रहा। अच्छा, हम जाई, नहीं तो पता चला वहाँ हमार मेहररुआ कतौ से देख ले तो लफड़ा हो जाए। तो और कान जा भाग जी, नहीं तो मऊ खुनी तुहू के। हाँ, सिंगदाना उंगदाना ले है, कुल हमार मेहरारू मंगाए बाटे, तो है सोचत है एक मरचवा और दे दे, थोड़क न तीतई बनाऊ। और कान चटनी बनाऊ टमाटर के, आवा खाई लिखा। बस चटनी बनैबू? चटनी रोटी कुल। चल ठीक बाटे। हाँ। तब हम जात ही और एक छोहाड़ा और तोहे खियाए जात ही। फिलहाल ले रहे अपने मेहररुआ बिना। अब तोहसे कैसे सही बताई कि हम सड़म्फा भौजी बिना ले। चला जात ही ना। हाँ। मतलब नदिया गाड़ा यहीं जाए के चिपियात आटई भौजी से चिपरी एस मोह लइके। तौने पे इनकर माई कही हमार बेटवा दूधे के धोवा हवई। हाँ, हाँ, चपियाइ ले, चपियाइ ले नदी के गाड़ू। अब हम मना कहत ना, गई रहे पिछवा से मारे होई त कनबोजवई इनका लाल होइ गए होतई, लेकिन छोड़ देहे। जौन एक जनी कहत हिन, "हमार बेटवा दूधे के धोवा है, चली बोलाए के लियाई देखाई, ये कवन रास लीला इनकर चलत आटे।" दुनो जना लैला मजनू भा हन। हम जानत ही ना, हरजइया हमरे भतारे से कुछ मंगाए होए। जब हमार भतार बजारे जाए, तब इनकर मामी कुछ घटी जाए। कहे होई, "देवर हमें ई लेहे आया, ऊ लेहे आया," तब इन झोला लइके बैठा बाटई। अब हाँ तेनकर बताउब, एक्कौ चोंडम बार न रहे देबई। ठीक। हला तू खात खात चला जाए एक अपने हाथ से खियाई दे। हाँ, ला जा। वाह, कितना मीठ आवत है। ठीक बाटे, संजय मिलब। हाँ, जा। हे अम्मा, का? कहत रहू ना, देखाऊ, देखाऊ, देखाऊ। हाँ। चला आ जाई देखाई। बजारे गहन अबई घरे आगउ नाई बारे हई कि चली सब्जी उब्जी भूज दे, भात नाई धई दे हई। अउ वो जाके बहरे रंगरलिये मनावत हन पड़ोसन के संगे। कवन कवन हईन? कवन कवन हईन के बाइन? सड़म्फवा बा, खड़ंजवा बा, और के बा? अब खड़ंजवा के लगे देखे, सड़म्फवा के लगे जाई ही अब। दोनों मिलित पटाए हन, बस में करे हन हमरे भतारे के ना। तू कह, तुम्हार बेटवा बड़ा नगद बा, चल देखाई। चला देखत हाँ, हई। आवा। हाँ, चला। दूधे के धोवा है ना, आवा, चली आवा। चला। जल्दी जल्दी बटोर दे, दुआर आंगन साफ होइ जाए, नहीं तो बस शुरू होए लगी ही ता नाई बटोरे के। का हो भौजी? का? आई गए दुकाने से? हाँ, दे समनिया। सबसे पहले हम तोहे एक चीज दे चाहत हई। अरे गिफ्ट उफ्ट का? अंगूठी? हाँ, तू अँखिए बंद करा। ला। ई का करब? कबहू मंजन नाय कर तू, जब बगले बैठी त मुँह ही गन्हात ह, दतवा देखा अपन, सड़ गवा बा। हाँ, तो सड़िन जाए, तो एक अखे पई निकरबई करवट्टे पर ही तोहे पसंद बने। नाही भौजी, तै निक कहे। ले टमाटर ले ले। ले। और दे। और ले। हाँ, ढेर ढेर ना इतना चटनियो बने जाई थे काक दिना। और देता ही। ले। रुका, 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 रुका। आज मजे के सामान खरीदे हैं। आलूया, गोभिया। अरे ले तू पहिले, ला मरचा ला। ई कैसन चेक चेक कुल देता है और केहू दे दिया का कुल? अरे नाही भौजी, मेहररुओ हमार मंगाएब ना, ले तनी बड़ी फूल गोभी। बहुत बड़ी बा है कि? तू सिंगदाना मंगाए रहू। हाँ, मंगाए रहे। ला सिंगदाना। हाँ, और ना ले सकत रहा। अरे भौजी, इतना सामान लेके रहा ना, का बताई हम, काबुली चना ले आए हैं। अब हाँ, नहु टाइम हो जाए, आई ही जल्दी जल्दी दे। बार धोइबू, शैम्पू दे? हाँ, दे 10-15 ठे, बहुत गंदा रहा था, ले, काम अच्छा। करी। और का मंगाए रहू? अरे, वो छोहाड़ा, गरी, मुनक्का, और काजू, बादाम। अरे उगरहा दुकाने तबो जबरी ओकर टीना उना झरवाए है, त इतना छोहाड़ा निकला है। हाँ, गए। चल। एक आँखे गायब लागता। उ त रस्तवा में हम ऐसे खात रहे ना, ऐसे हथवा नावत रहे, जौने एक आध दुइ पकड़ात रहा। अरे, और कम जिन कर देवर। मंजनवा ध्यान से किहू, तब रतिये के मिले आऊ। हाँ, द और? और काली जीव लेबू, ये हमार मेहरारू मंगाए बा। अच्छा, अपने मेहरारू भी तो बहुत लई जात है। वही पैसा दे रही ना। पहिले कहत रहा, "भौजी, तू हमार जान हो, परान हो।" अब कहबे, "भौजी, तार दाँत सड़ा बा है और गाल सड़ा बा है, महकत हू, गन्हात हू।" तोहार टमाटर जैसन गाल बाटे भौजी, अब तू हमार जान परान हाँ, है। हटा, बहुत आयन है छिनरा। का कहू है? कुछ नहीं कहा, हम कुछ कही था, हम बहुत सीधी है, एक तो जाने। तोहाई बाहू जौन हम लाइन मारी था, और छिनरा बहतरा करबू ना, हमार सामान दे दे। अरे नहीं, नहीं, अब आई गवा भाई हाथन तक थोड़ी न लेबा, जाबा टेपरिक देबा नहीं, ना तो झौहाता है। हमार मेहररुआ सामान मंगा रहे, देखत तो का बचा? तो ले ले होता। अच्छा, वो पैसा ऐसा ना लेता। हे भौजी, आ? एक बात कही? हाँ। समनिया तै कुल ले ले। हाँ। एक चुम्मा देबे सझवा का आई? आउतर नदी गाड़ू, एक चुम्मा देबे, इतना सामान मिल जाता तब त देबे करे। का सोचत है तै इतना? अरे का हम सोची थे, हम तैयार रही। देबू? हाँ, और ए देखा धीरे धीरे आवा करे। ओई दिन रास्ते में हगा बुढ़िया रहा, चपर चपर करत रहा है, हबड़ हबड़ा हुआ। जना तो अपने मेहरारू के लेबे नहीं करता। का नहीं लेता? चुम्मा। अरे जाए देते, ओकर मुँह इतना बड़ा बाटे, कहाँ लेबै? हाँ, सही कहा और तै छोट के बाटे तोर मुँह। हाँ, तू तो बंदर ऐसा आया। खाली गन्हात है और बाकी कोनो दिक्कत ना है भौजी। हाँ, जाने तो भाई झाड़ू ही लाए धरा बेखे। जात ही, अब तो जाबे करम। हाँ। इहे बाटे घरा जाबे, वहाँ मोटकी कचर कचर करे। हाँ। और संझा जब लगे सोवे जाब ना, खर्राटा मारे ऐसन जैसे ना हाथी सोवता। हाँ। खरर खरर खर्राटा मारत है। हाँ, उ तब जोर जोर बोलबो का तोसी ज्यादा ही ओकर मुँह गन्हात भौजी, लेकिन का करी, मजबूरी बाटे, माई हमरे गटई बांध देबा, उही के लायक सोवई के परत है। हाँ, काहे के टेपरी के लगे ना जाता का? टेपरी के लगे का जाबे? इतना हाथी इस मेहरारू पाए वैसे ही तर गया है, का टेपरी के लगे? अरे मोरी माई। देखो का होता। अरे बाप रे बाप। ए, कैसन ई सामानो मन लेके बैठी रहो, मंगाए रहो का हमरे बेटउआ से? हाँ, मंगाए रहे, पैसा दे रहे। पैसा दे रहो? हाँ। तू वैसे ही दे है नहीं है। कैसे ऐसे दे दे, पूछ तो ना। हमार पतोहिया त कहत बाटे कि वैसे ही मंगाई मंगाई कुल खात ही। ना, फ्री में दे दे ही क्या है? बहुत आने डंग रहा हूँ, बहुत बोलत हन। करे ना दियो। तै ये का करत है? एक मिनट। औ तै हरजइया? तै? हम का करत हई? हमरे भतारे के सामान मंगावत है। हम तो झाड़ू मारत रहे हैं। झाड़ू मारत है? तब का ने? कहाँ तो पैसा दे के मंगा? तब का ने पैसा नहीं दे का फ्री मंगाई था? तार भतार इतना लुटौआ है का? करे तो हमरे भतारे से डोरियात है। हम का कने डोरियाई? उ तो अनहरी के चक्कर में पड़ा बा। अनहरी के चक्कर पड़ा बा, तोहरे चक्कर में नाई पड़ा बा। ई झोलवा के करा? हमरे त। तो हम का करी तोहार, तो हम इधर ले जात रहे सामान। देखत हऊ अम्मा, कब का हम सामान मंगाए है उनसे नदी ग्याड़ू से, और वो ये गुलछर्रा उड़ावत हन। अब भाई चल कोन्हे घरा खमचब। काउ काउ लेहे है देखाओ। हम जौन मंगाए रहे उ लेहे है। काहे कुछ और मंगाए रहे का? का कुछ और मंगाए रहे? गुब्बारा मंगाए है का जौन चोरावत है? तू मंगाए ले गुब्बारा। बड़ी आइन है, दे देखाओ। काहे देखाई, चोरा ले बुआ बहा। लेके, अरे का हवे बहिनी, कैसे तू खात हू, का हवे, भे के खात हू कि फुले के खात हू, ले लगबू। ऐसन काउ लियाई हो कि भे के खाई के, ऐसन खाई के बताओ। का देखत हू, बताई? हमरे भतारे सामान मंगावत आटे, तबे कुल कमइये उनकर गायब होइ जाता। हाँ, तो पैसा देहे रहे। तब का न पैसा नहीं दे रहे, फ्री में उड़ाई हो। कै रुपये देहे रहू? 500 रुपये दे रहे। इतना महंगा बा, कहता ना आलू ना आ रहा है, दुकान बंद होइ गई रही है। अच्छा, तो हमरे भतार मिलत है? और तबे तो सुबेरवा हेरत की चली आऊ है, कहाँ बांध देखात नाई हन। जात रहन बजारे तो डगरे में रहू, टोकी दे हबू। तो का करे? कहत रहन हमार मेहरारू मोट के बा, एक नाते तोहरे सबके लगे, तोहरे सबके लगे आई था, चढ़ जाए तो दबाई जाई था, हम अल्लाई लागी तू ई रूमवई में। अच्छा, तो हमरे ऊपर चढ़ जात हन, अल्लाई था हम चढ़ जाई था, त तोहरे ऊपर जात हन का चढ़ाई? ज्यादा जिन बोल, कहत हन जौन कपड़ा पहनी हुई ससक जाई और खटिया पे केरवट लेवे लगी, चरर चरर अच्छा, एकर मतलब तू हमार कमी पूरा करत हू ना? हम का कही तार कमी पूरा करी? अपने भतरा पहिले रोका। काहे रोकी? टेपरी, टेपरी जैसे बा वैसे ओकर बिटियावा बा है टेपरी। तब? हाँ। तहिन डोरा डालत है, तबे तो बिगड़ई जाता है, नो कमाइए उनकर खाई ले जाता है। हाँ। चल, छुए जिन। अब हाँ तोर भतार आवत आटे कामे पे से ना, तब देख कैसे हम आग लगाइत है। ओते यहू का करी चंडा हऊ? ओने ना हम आपन भतार जमता ही ना है इनका। हमरे डड़िया हवा के पीछे पड़ी हईन। उ तोहरे लाए रहा मोटका भैंसवा। हमरे लाए रहा तो बदल ले तू काहे न? बदल तो लेई, लेकिन तू मनबू? हाँ, देखू, देखू, अम्मा बदले बिदा रेडी हईन। तब का? आ तौने तू कहत रहे, हमार बेटवा दूधे के धोवा है, देखू। अब का, केकर पतियाई? अब हमार ई कहत पैसा देहे हई। तब कैसे कहि दी? अच्छा, सुनू, नाई का, ई बोलत रहन कि उ हमें नीक नाई लगता है, हाथी रहत है, ससक जात है, यहीं बैठ के सुनू नाई का? हाँ, सुना है तब। उही कोनवा खड़ी होए के लिए आई क्या, सुनत ना रहू इसका सुना है तब, लेकिन अब उ जाना या तू जाना, वो जाना, अब ओके बदे हम का करी? हाँ। बेटवा बिटिया मनई पैदा करत है, बड़ा के कई देत है, त ई कुल नाई बेटवा बिटिया अब दाँत तोड़वावे के पारी आई त पलट गऊ। पलट जा। कहाँ गए रे, हे चकनी? इहू हर जाइए बोलाई थे ना, हमरे भतारे के पीछे पड़ी बाटई। का भा? का भा? करे कैसन त हमरे भतारे के पीछे पड़ी है? तहूँ और इहू। तार भतार खुदे लुक लुकात रहत है। हमार भतार तोहरे लहंगा मोलिया जात है का? कुकुरिन के मातिन ऊ घरे, ऊ घरे, ऊ घरे करत रहत हन। हे दीदी, अच्छा। शांत रह, शांत रह। हे ले हे खा और शांत रह, चली जा अपने घरे। कैसन खा? अरे मुरी माई रे, काजू मुनक्का छोहाड़ा खात ही। चुप रह, ए बिट्टी, यहाँ आओ। आओ। दूसरे के भतारे कमाई खाबू त का होए? कोछा रो, कोछा। इहुक सिखावी है। तब का ना, बिट्टी सीखे रहो दूसरे। मूंगफलिया हम मंगा रहे, पोहा बनवे बिना देखत हऊ अम्मा। तू कह रहू ना मूंगफली मंगाई लिहू। हमार हवे, हम अपने पैसा के मंगाए रहे। घंटा मंगाए रहू, दई दू कहत ही। हम अपने पैसा के ले मंगाए रहे। ई हम मंगाए रहे, तोहे कैसे दे देई? ले, ले जो कुल रख दे, खाए जो। हाँ, जा अब थुक छुआ ना। 10 भतारे का तो हऊ बिटिया होबू तबई नहीं से बाऊ। नाक चुअता, गाड़ चुअता, दकाव दकाव चुअता। माई नहीं ते। तू हमरे बिटिया कैसे थुक चुआ ना कहू है? काहे ना कह दे थुक चुआवता ता। हाँ, तू हमरा मुँह थूक दे। हाँ, थूक दे। तोहर बिटिया ऐसे बात कहवाए ना, अउ आजू के बाद हमरे भतारे के लगे अगर डोरा डाले आऊ, त हाँ, घुंघटा उढ़ाई दे। अपने पतोहू के ना देख तू साड़ी कहाँ गवा। नहीं, ओकर धोतिया बिगड़ गया रहा। धोतिया बिगड़ गया रहा। लपकत रहे, हाँ, तोहू की है पसंद बा का? नाही, ई का पसंद बात? ये पसंद होती है, लेके जा रखा। आन के बिटिया पतोह लेके कई दिन बिटिया ही पतोह ही। हाँ, तब का? अपन अपन ही। छटंका बुच्ची भरे खाई, 17 ठोवाई फैला है। इनकर भतार बहरे बहरे रहत, कहाँ से इतना लड़किवा होता है रे? कतौ तो ननकी बिटिया हमारे ही भतारे के तनाई है। हाँ, तोहरे भतारे का है। लगत त बा, एकर भतार परदेस बा, त हमरे भतारे डोरा डाला ताटई। तब कहने टेपरी ऐसे भाई बा, है, ये यही कि नहीं है? करे? का बे? केथा बिना चोचड़िया तना लाल करत है, जब तोर भतार वहीं बाटई। हमरे भतारे के देखावे बिना, मोहई बिदे। अगर तोरे हम भतरक लाइन मारे जाई। हाँ। तार भतरा खुदे आई रहा सब्जी ले जात रहा, कहत, "का हो भौजी, बड़ी निक लागत हऊ।" हाँ, त निक का करे लागत हऊ? रोज किसिम किसिम के पहिने जाता हऊ एक एक धोती। तब तू निकाल ले। अपने भतरक के लियाई देते ने पहिने किसिम किसिम। जब तोहरे साई के गड़िया में भरा ताटे त कहाँ से हमाई देई? जब तोहार से के कमाई कुल लूट लेता हूँ हमरे भतारे के, कहाँ से हमाई देई? हे ई छटंकी बड़े आगे बाटई है। टमाटर मरचा मंगावत हई हमरे भतारे से। नहीं, पैसा देबे त मंगाइब न का? कहियो दाई तोहे पकड़े हई, और जब तोन्ने खरकी तक हमरे दुआरे जी नहीं आवा कर, केथा बिदा आवत है? हमारे काम रहे आए ना का, टमाटर प्याज मांगे बदे आए ना। कहाँ अबू? तू सब टमाटर प्याज मांगे ना आऊ, तू भतार देखे आवत हू। हाँ। हाँ। अच्छा, जाए दे, तोरे भतारे के छोड़ देता ही है। हाँ। छोड़ देते तोरे अपने भतारे बिटिया भतारे बेटवा किरिए खाऊ जो हमरे भतारे से बोलू तो हऊ। अगर तार भतार आए ना, डंडा लेके भगाई दे। हाँ, ठीक बा। गणियम गोजी लाई के उलाट दे भाई। देखब ना। हाँ। ये झड़ुइया मुँह में ना कलकलाए देब, महानटा, ये साफ कई देब तहार। ज्यादा बोलत हू। ज्यादा बोलत ही। ई झाड़ू से मरतू ने एक झाड़ू। बोलत है। मर तू काहे नहीं, ऐसे देखत, ऐसे देखै लागई। हाँ, मारी, मारी का मुस्की मारत हऊ, देखत हऊ का भतरा का बने? हाँ, तू देखत हऊ का अपने भतरा के? दुनो जने आपस में मर जा, सवत भई हऊ दुनो जनी। चला अम्मा, दे हमार झोला, हटा। चलता उन्हें लतियाई थे ना, तोहई से केतना बोलब। जब हमरे कुकुर खराब बा, तो दूसरे का कही? हाँ। वही नदिया गड़ाई से फूकै ले आए बा ना। कवरा खावत है ना, कवरा। का करे कवरा ना आवत है हर जइया? खनवा नाय बनाए रहतू ना, तब आग मांग के खात है। हाँ। गोइठा, आलू गोइठा बने धू भौजी, हम खाबै। तो जब राशन पानी लिया लिए तोहरे से गाड़ी में ना आवत है, तो खाई कहाँ जाई ही? तब का ना, अच्छा बा है। अच्छा बा है। नीक बनाए, तू खराब बनवत हो, बुई वाली ना खाते। कहाँ खनवा नीक नाई रहत, तो जौन ओठवा में ललिया लगावत हूँ, एकरे नाते आवत है। तू लगाई ले, हाँ। लगाए खाओ। लगाए हऊ। चला ठीक बा, तब चार ठे महनोचवा के भेज देत ही, पूरा गाँव चलत ही हल्ला कई देब। दू ठे हमरे बगले छिनार रहिन, जा लूटत जा। मुस्की मारत आइन बाई, कुकुरे। मुस्की मारत आइन। अच्छा बा। का करे तू हमका पटाए हऊ है? तू ही पटाए हऊ, पूरा गाँव गन्हवाए दहू है। हम पटाए रहे, 4 साल बीत गया, केहू पता ही नहीं चला। तू त पटाई लेबे करबू, चाहे जेका पटाई लेबू तू। तू पटा ले का, ओनही तोहे मिलेन का? त और कान बड़ा अच्छा रहन, खर्चा चलावत रहन, हमका पटाई लेई। हाँ, वही तो ने, आज पटाऊ, कल उनका छोड़ दिहू। अब कहत हऊ, अरे, यही कुकुरन के मतलब लोग लुकाए, हम तो नहीं कहे ऐसे। जानत आहे, जब काम होइ जात ना, छोड़ देबू तू। त और का करी, तोरी तरह लाइक बैठी रही क्या? हाँ, बस ये, अब काली से कहबू, "अरे देवर लेहे आए," ओकरे बाद कहबू, "अरे नहीं मोटका, हम कुछ नहीं कहे, हम तो तोहे काले कह दे रहे ना, वही सलाम फवा कहत होए।" और कौन, तुहिन तो सिखावत हो कुल। हम का सिखाई थे? हाँ। अनहरा नहीं त। अब जाबू? देखा, हमार नाम जिन खराब करा करा, समझू कि नहीं? खड़ंजा। जा। अपना नमवा अपने बिगाड़ता है, अनहरा। सलाम फन है ते। झाड़ू मारता तसे आइए, ला, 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 ला कराए। एना ओना दिख गाड़ू ना, इना की चोरे चुप्पे कही। कही भौजी आवत है, आलू लेहे आवत है, टमाटर लेहे आवत है, ई दिन स्थराए। इतना फायदा है कि सामानियो मिल गए, चुम्मो ना देवे पड़ा, झगड़ा होइ गयो, अब अउबे ना करेगी संझा के। अच्छा बा।